बाद मिलो। का हो चौधरी, का हाल चाल है? ठीक है गुरुजी। हमें गुरुजी बताई, हाँ। लगे हाथ गाड़ी ले आवे, गाड़ी चलावे नहीं आवत, सिखा दिया गुरुजी। यार, तू तो पढ़त रहे, सब जानत रहे यार। गड़िया चलावे कहाँ जानत रहे? ये तो रहे पढ़े वढ़े में। अब वो हमार रहे, लेकिन गड़िया चलावे एकदम नहीं जानी। और गड़िया जौन है, आज हमें यही लागे सिखाई दियो। बिल्कुल, आओ लियो, तो यही बात कर लियो यार। हाँ गुरुजी। तो हमार बेइज्जती है इनमें। हाँ, हमें एकदम बढ़िया फॉरवर्ड कर दिया भाई। समझ लियो, बस कुछ है नहीं। अच्छा, अब हमें समझाओ गुरुजी, तो का का हमें करे का है? ऐसा है। हाँ। पहले आप ये किक मारिए। हाँ, किक मारे, ओकरी बाद? ठीक है। हाँ। स्टार्ट। स्टार्ट हो जाए। स्टार्ट करके दिखाओ पहले। स्टार्ट करके दिखाई पहले। ओके बाद में पीछे गियर। ओके बाद में भैया एकदम धीरे धीरे चलो। एकदम धीरे धीरे? एकदम धीरे धीरे। अच्छा। हाँ, चलिए गुरुजी। अब गियर लगाओ। गियर लगाई? अब दाबो पहले भाई। अच्छा, एक दाबी? हाँ। हाँ, लगा दे गुरुजी। लगा। अब का करी? अब एकदम धीरे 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 चलो। एकदम धीरे धीरे चलिए। एकदम धीरे धीरे चलो। ठीक।